होई गवा। अपने तीनों जनी क अलिगे बने, अउ उनके सब जनी क अलिगे। हाँ, जब माँजे के परे, सैंते के परे, राखी उठावे के परे, चूल्हा बहारे के परे, चूल्हा पोते के परे, और सब्जी काटे के परे, मसाला पीसे के परे, खाना बनावे के परे, तब पता चले। अरे दखिनाही, भल बूढ़ा परकाए रही सब जनी का। बलाए बलाए बैठाए लेहे हैं एक महीना से। हाँ जिज्जी बतावा, कहिया क भई खिचड़ी हुए। अरे बहिनी, वह 14 जनवरी का रही और जान लिया पूरा जनवरी बीत गए, एक महीना खतम। और फरवरी में आज 4 तारीख ही होई गए। हाँ बतावा, अबहिन इनके सबका त्योहार ही चलत बाय। बहिन बिटिया 4-6 दिन की ताई आवत हिन तबे नीक लागत है। ई नाई कि आवे त छौनी छाई लिए, महीना महीना भ जाए इनका नाव न लिए। अरे जिज्जी, छोटकी जनी क हम कही थी नई नई शादी भई बा, वहीं रुकि जाए त रुकि जाए। मुला बड़की जनी या मझिलकी जनी क हम कही थी, चार चार ठो लड़िका लइके परी है नैहरे मा महीना भर से। बतावा भला, महीना महीना में केउ त्योहारी करत है? मारा जिज्जी जीव कचुआई दिहे हैं एकदम जीव सब जनी। अरे बहिनी, हम कही थी बहिन बिटिया हुए, आवे रहे, चाहे एक महीना रहे, चाहे 2 महीना रहे, नाई 4-6 महीना रहे, कौनो दिक्कत ही नाई ना। लेकिन बहिनी, जब से आए जात ही इनके सब जनी, तब से जान लिया घर का शांति भंग होई जात है। सही कहती है बड़की जिज्जी, रोज बूढ़ा बूढ़ा कान भरे रहत ही सब जनी। देखती रही बड़की जिज्जी, वनहन बीचे ये सब जनी नाई रही ही, त न बूढ़े कुछ बोलती रही, और न बुढ़उआ कुछ बोलत रहे। चुपाई मार के चाहे जवन बना रहत रहा, प्रेम से खाई दियत रहे। लेकिन जब से ये सब जनी आए गए हैं, तब से न बूढ़े कहियो सुख से खाए हैं और न बुढ़उए कहियो सुख से खाए हैं। संझा सबेरे दुपहरे चाहे जब खाए बैठी हैं, कहूँ नोनवा ढेर बा, कहूँ मिर्चवा ज्यादा बा, कहूँ तेलवा नाय जनात बा, कहूँ मसलवा नाय जनात बा। अब कुछ न पइहे त कहिहे रोटिये कच्ची बा, हाँ, नाय कहिहे रोटिये जरी गई बा। और वहू से ना हरिहे त कहिहे भतवा ही कच्चा बा। अरे दखिनाही, तै तो खाना बनावत ही, तै का खाना के बढ़रे बोलत ही। अब हमका तो जान लिया इनके सब जनी की जाति अन्नासे के चार बात मिलत है। देखत हू, अखैया भगोरू राखे हैं, चार ठो भैंस, दुई ठो गाय, दुई ठो बैला, दुई ठो बछवा, दुई ठो पड़वा। एतना गोरू को कोयर खवावा, पानी देखावा, गोबर बहावा, कंडी पाथा, जान लिया दिन छोट पड़ जात है, दिन काम करत करत। नाई मौका मिलत कि सुख से बैठ के खाना खाई ली, हब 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 खाई थी, हब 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 पी थी। लेकिन बहिनी एन्हन अन्ना से चुगली लगावती रहथिन कि हे माई, काली वनसे बतलाती रहिन, हो हुआँ देखे रहन जाती रहिन, हो हुआँ बैठ के बतलाती रहिन। जानियो, राम धे जब से आई गई हैं इनके सब जनी, तब से बुढ़िया हमसे रोज एक पक्काड़ बाजी जात है। हमार तो जीव अकताई गवा, यह मन कहत है कि भाग जाई नैहरे इनके सबकी जाति। हाँ ललका बड़ी चंठी है, तू भाग के चला नैहरे बैठा, फिर हमार गति हुए। नैहरे जाए समस्या के समाधान ना होए बहिनी। यह जवन रास्ता हम बताए है, यह रास्ता अपनावा, एकदम जान ले सुखी रहा जाए तीनों जनी। सही कहू जीजी, एकदम बहुत बढ़िया प्लान बनाए है जीजी। तीनों जनी बनाए लिया जाए, खाए लिया जाए और मान धोए के सोए जावा जाए। अब्बे गर्जी कहे माई बिटिया बनई है, त कुल घरे खाई है। और का बहिनी, जब अपने सबके बनावा, उनके सबके मन ही नाई भावत, त का करे बनावे? आज हमहू कुछ न करे जाब, न भैंसी कोयर छोड़े जाब, न गोबर बहावे जाब, और न एक्को गोरू पानी देखावे जाब। आज माई बिटिया कई लिए खूब अलहौले, तब पता चले कि केतनी मेहनत लागत है। अरे ललकी, यही के मारा त आज हम घसिये काटे नाई गयन। बतावा बहिनी, खेते के मेड़े मेड़े घूम घूम, टहरी टहर, हेर हेर, भंछ भंछ, कहाँ कहाँ से हरियरा हेर हेर लाई थी हम। तौने पर बुढ़ंचा कहिहे घुमंडा मारे जाथिन, पड़ाव मारे जाथिन, बतलाए जाथिन। यही से हमरे गुस्सा लाग गए। हम कहेन, "चला बुढ़ंचा, जब बतलाइन जाई थी, त आज हम जाबे न करब। जा घास काटा, हेर हेर लावा, तब पता चले कि बतलाई थी कि घास काटी थी।" अरे बड़की दीदी, एका काव कहबो? हम तो घरहिन में रही थी, तब घरहिन में हमका एक लंका लगाए दी कि उ तो हमसे पूछे जांचे बिना जेका पावत हिन तेका उठाए उठाए कुल चीज दे दिया थी। ई बतावा बड़की जीजी, घटे बढ़े जब हम केहू खिया से जाई थी, ले आई थी नून मिर्चा, कौनो भी चीज, तो अगिला हमरे घरा मांगे आए तो ओका दिया बना? कलिहा नहीं चटकीला जीजी आई रही, तो कहीं बहिनी दू ठी हरियर मिर्चा हुए दे दिया। आ उहे हरियरका मिर्चवा देखत देख, दियत देख लिही जीजी, ओनही मझिलकी बहिनी। तुरंतै गई बुढ़िया से चुगली लगाई, कही माई उ तो कुल चीजिया उठाए उठाए दियत हिन सबका। कहत है जिज्जी, आधी रतिया ले बूढ़ा हमसे बाजी निकलिहैं, आधी रतिया ले। वही के मारा हमरे गुस्सा चढ़ी बा। आज हम कहन हम खाना पीना कुछ न बनाउब। चला बहिनी, कौनी बात ही नाई ना, आज बढ़िया मस्त चटपटई निमोना बनाए है। तीनों जनी मिलके खावा जाए खूब जम के। बूढ़ा है उनके बिटिये, जाए वही खंजड़ी बजावे। अच्छा जिज्जी, निमोनवा पाकिन गवा बा, लावा कलुआ जाई उठाई लाई, आ ओका खवाई दी, खाई लिए नहीं सोई जाए। हाँ हाँ, जा जगाई लाओ जल्दी, नहीं सोई जाबे करे। पहले गदहन का खवाई दिया जाए, तब अपने सब खावा जाए। हे बड़की जिज्जी, जाई चमेलियो का जगाई लाई, नहीं वो बड़ी जल्दी सोई जात है। हाँ हाँ, जा बहिनी, जा, जा ललकी, जा जगाई ला, जा चमेलियो का जगाई ला और कुल गदहरवन का जगाई ला, खवाई दिया जाए। बनि गा बहिनी चटपटई निमोना, अब बढ़िया मस्त चावल, अब बढ़िया गरमे गरम पूड़ी। हाँ बहिनी, निमोना क सीजन आई गवा, मस्त मटर ये सैती तैयारी होती बा खेते में। अब बढ़िया चटपटई चटपटई निमोना बने बने अब खाब। आज बनाए ही बहिनी मजेदार बढ़िया चटपटा निमोना। जेका जेका खाए क होए चली आवत जा। जाई बहिनी, एक लोटा पानी ले आई नलकवा पर से, धई दी यही अगिया में गरम होई जाए। हाँ बहिनी, गरमे पनिया पीत ही तो भले रहत है। एह दिन नलकवा पनिया बड़ा ठंडा रहत बहिनी, पीन नाई जात। अच्छा बहिनी, सब जनी वीडियो देखत हा, लखे रही हमार निमोनवा, ना बिलार उलारे आई के जुठारी जाए। जा, जा, जा। अरे आवा चंपवा, आवा जल्दी, आवा, आवा। हे माई, माई रे, अरे जल्दी आ, जल्दी, दौड़ी आ। हे गुठली, जल्दी आओ। चला, चला जल्दी, थरियावा कहाँ बा, थरियावा? जल्दी परसा, जल्दी फटाफट। धरी बा थरियावा, या एक ठो हम तो पाई गए। अरे चंपवा, इतना मस्त निमोना बना बा कि एकदम मजा आएगा खाए। हाँ बसंती दीदी, एकदम सही कहियो। अरे खाई लिया रे, खाई लिया हाली हाली, ना आवत ही होइहैं वनहन। हाँ माई सही कहे, चल हाली हाली खाई के चंपत होई जावा जाए। अरे बहिनी, अपने बाबू खानवा परसे? अरे माई, बाबू खानवा हम ढाँक आइन पहिलवे, वहीं धरे है तसलवा तरा लई जाए के। अच्छा ताका ना, खाई लिया हाली हाली खाई लिया, अब खाई के निकल लिया। कहाँ नानी, चली रही अलगे बनावे। हमार बिटिया उपास है ना है, ये सब जनी निमुआना भात बनाई के चटकुआ खाए। खायु, खायु बचा रहे तब तो खाबू। खाए रहा रे, खाए रहा, हाली हाली खाए रहा। हाँ, कुल चुकाई दिया, जेतना बनाए हैं कुल मिली, चुकाई दिया कुल। हाँ माई, कुल खाए के चुकाई दिया जाए, जौने एक्कौ खाए के ना पावे। अब जाए, जाए, नलका बजा, एक्का हाथ गोड़ धोवत देरी लागत है। चला, कौनो खान धोई धाई लिहन हाथ गोड़, और पानी ले आए, चली धई दी पानी गरम होई जाए, तब वही लागे सब जनी खाई। अरे या मोरी मैया हो, एतना मेहनत से हमरे सब बनायन, अया माई बिटिया आए के चट्ट कई दिहिन। हाँ?